एक तो कलिया से टेंशन आई छै रे अम्मा, कलिया आई दखिनहा भौजी, अब का बोला, बड़की भौजी, अब 500 रुपया हमसे उधार लेके चली गई, और आज देवे कह रही, अभी तक नहीं आई। अरे हमार बहिनी, तू का करे रुपया पैसा देवे गयो दादा? हाँ? तू बड़ी देन दाता होई गयो, अपने करवाई धोई दूसरे कढ़ाई हुई, का करे तू ये गई रुपया पैसा? केहू उधार उधार मांगे यहाँ तो नहीं देक चाही। देखो, होई गए बिगाड़, अब जहिया मांग लेबो तहिया बिगाड़ हो जाई। रुपया पैसा बहुत खराब चीज हो बहिनी, केहू दे दियो। अब अगर ओका सोचो कि हमें टाइम पर मिल जाए, तो जे दिए हैं, ते जान परी तुम्हें उधार दिया था, तू उधारवा दिए रहबू, ओका ते भुलाई जाई। जब तुम्हें लौटई है, तो जान परी कि तुम्हें उधार दिया था, ऐसे मुँह फुलाए रही है। ये कुल बड़ा खराब चीज हो बहिनी, अकुल मना बाजाओ। अरे तो का करी, नवा नवा जब बियाह होई के आ रहन, पहिल पठौनी नैहरे, तो दुनिया भर बड़ मारे रहन, इतना बड़ाई कर डारे रहन कि हम बहुत बड़े घर का पतुआ होई, तो हमसे सब रुपया पैसा उधार मंगिहे नहीं। कहती है बहिनी, सुनी तो तोहरे दुल्हा का पगार 3 लाख से 5 लाख होए वाला है। तो जब उनके लोग का कुल मालूम है कि हाँ, इनके घर में पैसा है, तब मांग ले, तब का करी? अरे हाँ, तो वैसे दे दियो तो अब अगोरा, अगोरा बाबा, और का करबो? आ का अगोरी, 500 रुपया धरे रहन, वो उठा के दे दिया ना, खाना नाई सरकत हमरे यहाँ। ऊपर से नाई जानत है रे अम्मा, आई का अम्मा ताना मारत रही सब जनी, का थी कि "ए बहिनी आस, ए बहिनी वास", वो हमरे ससुरे मोड़ा धधा हमें सुनावत रही। अरे अम्मा, कहा थी दोनों जनी कि "ए बहिनी, तू तो पैसा वाले घर के हुआ, खूब दूरे दूरे घूमे टहरे हुआ।" हम कहन, "हाँ।" तब बहिनी तू अपने बड़ैया के फंस जाए लू, और वही कुल में हमहू फंसाए रहे छू, हमहू झूठ झूठ तोहरे तरफ से हुकारी भरत रहत है। हम तो वैसे परेशान आई बच्चा, हुआं तोहरे सास दार दिन धरे आई, रुपया पैसा के इंतजाम करत करत गोड़ खिया जात है। आखिर बिना लिहे दिहे थोड़ो ना तुहा पठाई। अब भत्तर एक चुपाई मारे रहो, अब सावन लाग गया है, सावनवा बाद जाब। हमरे बूढ़ो जानत ही कि सावन मानी हुआ है। तब सुन, पहले बतिया सुन हमार जौन कहत रहन, तो बीचों में टुपुक दिया ले। तो जानत है रे अम्मा, तब कहत ही बड़की भौजी, दखिनहा भौजी, और का बोला उनका जेठा, ए, उनका जेठान ना यार ही रे, वही दोनों जनी। अब बहिनी तोसे दो जनी उधार ले नहीं, तीन जनी नाव ले तू, नहीं कहा था दिमाग। अरे वो पहले वैसे हम कहत ना रहन, बड़की भौजी, ललका भौजी, दखिनहा भौजी, उनका जेठानी, तो वो है मुँह से निकलत है यार। और ना खाली दखिनहा भौजी आ रही है, बड़की भौजी। अब अम्मा जानत है, तो हमसे कहीं कि "बहिनी, तू तो दूरे दूरे घूमे हो।" अब ऐसे बात बात पर कहे लगी तो अम्मा वो पैसवा का मूड़ा थी के ना रिया, बस वहीं पर हमरे मुँह से निकल गया कि इतना दान पुण्य जो अंबानी करता है ना, तो आज कंगाल हो जाता है। तो कहती, "या बहिनी, वो का बोला, अंबानी के यहाँ घूमे ही का?" अब हम झूठे, झूठे कह दिहन रे, जाने, झूठे कह दिहन, "हाँ, घूमे है।" अब ऐसा मंत्रा लगा लगा अखबार में पढ़े रहने के दाई ना रे अम्मा कि वह चांदी के कप में चाह पियली और इतने महंगी साड़ी पहने ली, सोने के तार चढ़ल, हीरा चढ़ल, बस वो कुल उनके लोग से सही सही बता दिया। अब उनके लोग जानी के सही है, हम कहे, "आई रे अम्मा, हमरे हंसी लागत है।" अरे तो हमार बहिनी कहूँ पढ़ा लिखा ना झूठ झूठ बोले, बच्चा नहीं पकड़ लिया तहार बात। भत्तरे के तो और हम ऐसने मनई से बड़ाई करी, जेका जानी थे जो दुनिया नहीं देखे है, और जेका जानी थे जो दुनिया देखे है, तैसे नहीं करी। वह तो कही था बच्चा, एक झूठ कत्ती, 100 झूठ बोल के एक झूठ छिपाव परत है। हाँ, तो है। एक तो ऐसे हम अपने ससुरे का इतना टेंशन रहत है, इतना टेंशन रहत है, इतना टेंशन रहत है कि पूछो ना। जितना अम्मा हम अब जान ली है, समनवा बीते जाए है, उतना हमार जो धुकुर पुकुर, धुकुर पुकुर हुआ है। हे अम्मा, अब की सोची था, इतनी सुंदर हीरोइन बन के अपने ससुरे उतरी ना कि हमरे बूढ़ो खिसिया जाए मैं देख के। हाँ। अरे हमार बच्चा सुंदर तो तू है ही हो, बाकी तो का करी पुतऊ, अपन चमड़िया काट के कहाँ बहा जाऊ, तू थोड़ो ना गोरा रही हमार बच्चा। अब हत्तरे का चमड़िया तो तोरे नाते करिया होई गा। हम तोरे पेटे में रहन, उठा उठा पेड़े से तूरी तूरी फ्री फंड में फल पाए रहू, निराल है, फरियन जामुन, कट जामुन बीन बीन खाती रहू। ई मारा हम करिया ही, नहीं तो दादा गोरहर, माई गोरहर, भाई गोरहर, भौजाई गोरहर, हम कहाँ से करिया होई जाई। अच्छा, ये बता रे अम्मा कि संसारवा में खाली हम ही एक ठो जो छल्ला है कि ऐसन है रे कि औरो बिटिया हमरे घर तो है रे? कैसन बहिनी, हम समझन नाई। भत्तर तक का समझ में, मने जैसा हम आई कि ऐसे बात बात बना लिया था, ये का बोला, बच के निकल आई था, वो का बोला कि हमसे जीत नहीं पावत है, वो का बोला, मने जैसे हम मतिया पहिन ओढ़ ली तो तनी घरी बियाल अप टू डेट बन के सुंदर नहीं लागे लागी थरिया। या बच्चा, अपने करवा क्यों कहना नहीं कहा, हम तुम्हें थोड़ा बेकार कहा, हमारा औलाद हो तो हमें निक लग। हाँ, खाली अपने बूढ़ नहीं निक लागी। सोची था ना रे अम्मा कि आज ला उनके लगे फोन लगाई। केकरे लगे बहिनी? अब तेरी के उनके कही तो नहीं समझ पावत है, उनके माने अपने दुल्हा लगा सोची था आज लगाई। अरे हमार बहिनी ना लगाओ दादा, उन अपने माई का तो है। एक जन्म तो जलियो ना अपने माई एक बार है। अब खौरी तुमसे बोली है बच्चा टेंशन बढ़ जाई। एक महीना सोनवा भर परी हो बच्चा बिना टेंशन का परी रहो उनके लोग से। बत कही, बत कही करबे ना करो हमार बच्चा। ये तो निहाई थे रे अम्मा, मने हमरे मोहियो लागत है कि नहीं लागत है। आज साल भर से यहीं परी है, मोह नहीं लागत है, अपने मर्द के नहीं मोहात। हम सोची थे कि तनी हाल चाल ली के तने नीके बोला। तब लगा लिया बहिनी, जब ऐसन बात है, कुछ कहिए वही सह अगर तैयार हो तो करेजा मजबूत करके लगा ले बच्चा, का करी। हमार कहे मतलब है कि अब कुछ ऐसन बोल दे है फिर तू टेंशन आई हो जाबू, खाना नहीं खइबू दुइ रोज। वैसे 500 रुपया उधार दे दिए हूँ, दखिनहा का खाए नहीं पावत हूँ, आगे परोसा धरा है खाना, वह जाती को आए पर बन नजर आई गई। हाँ, जान परत है हिरन जो परोस के धरे है नहीं, दाल भात और घुइया का तरकारी और रोटी नहीं का खाए है। अच्छा, हे रे अम्मा, जब छोटी रहन, अरुई तरकारिया नहीं खात रहन, तब तक कहत रहे, "जे अरुई तरकारी खाई, तेकरे भाई पैदा होई है ना।" बस यह सोच सोच के, "अरे भाई होई जा, भाई होई जा," तो हम खूब खाई अरुई तरकारिया नहीं। अच्छा, अम्मा, तो ये कुल कह के फुसलाए रहत रहे कि खाई है ना। हाँ बहिनी, का करिए, कुल कही, भिंडी के तरकारी नहीं तोहरे लोग खाओ, तो कही दी, घुइया के ना खाओ, तो कही दी, करैया के ना खाओ, तो कही दी। अब बहिनी, तोहरे लोग कुनुरगो नहीं तो खाती रही बच्चा, ये कुल कही के, अब फुसलाए के खवाई दी, तो तोहरे लोग गुटुर गुटुर कुल खा लेत रही। हम अकेले का भाई नहीं, तोहरे लोग करे बा। अरे, जैसे पुइटो आई जात रही तो दोनों जनी क्या कही? हाँ, वो तो, हाँ, हमरे हुआँ से कुल। अच्छा रे अम्मा, जानो मौसी बिटिया पुइटू बड़ा कष्ट है ससुरे में नहीं, वो पियाऊ मरद पाई गए, वो पी के टुन्न रहा ना, वो हम ही मेर पाएंगे। हाँ, हमार बच्चा मरदे नियन होत है, मरद अगर सुतार मिल गए, तो बिटियन का ससुरे में चाहे जतना कष्टी रहा है, कुल सही लेती है बच्चा, लेकिन अपन परिवार नीक मिल जाए, तो जान ले बच्चा कुल साथ तैयार रहती, सासु ससुर का टाप सही लेती, नंदी नंदोई टाप सही लेती, या हमार बच्चा देवरानी जेठानी में आपस में बाजत हो, वो सही नहीं लेती, लेकिन मर्दे अपन नीक मिला रहता तब, और जब मर्दे नहीं कुछ सुने वाला रहत, तब कितना केहू सही है, तो मेहरारू जानो आधा पगला जाए। हाँ तो है। अच्छा बहिनी, खाए पी लो ना, खाए पी लो बच्चा। काव खाई, काव ना खाई, वह 500 रुपया निगाही में नाचत है, जौन रहा वो उठाए लेंगे, हम बड़की धन्ना सेठ समझे उनके लोग। अरे तो बच्चा खाए पिए रहो, खाए पियो तब तो ताकत आई, नहीं सोचो भरे क्षमता नहीं रह जाई, दिमागे नहीं रह जाई तो कोनो चीज सोचबो का? ये हाँ रे अम्मा, सही कहे तन। खनवा खावा करी के जौन ताकत रहे, जब ताकतिया रहे तब तो कोनो चीज सोचब कि कैसे पैसवा मिलबे है, कैसे निकारी। हाँ, यही मारा कही तो खाओ। अच्छा तो ठीक है, तो ये अम्मा, तो तुम वही खटियो बैठ के खाबे रहन रे, भुइयां बैठ के नहीं खाए मिलत। कबो कबो तो भुइयां चाप देत है, लेकिन आज मना कहते इत्मीनान से वही खटियो खाई। तो आओ बहिनी, आओ, हम उठ के जाते रहन, जाए तो गाड़ी गाछे, आओ, ये खाई लो। हाँ तो है। और कुछ जरूरत हुई मांगे बच्चा, तई जाला। तो जाए अम्मा अपन काम करू, अब और चीज के जरूरत ना है, हमें के लगे जौन जरूरत परत है परोस ली, तो दोबारा हमें देव जरूरत ना परत, जा। अच्छा बहिनी। हाँ तो है, यह लियो। चलन अपने मर्दू लगे फोन लगावे कि लाओ आज उनका हाल चाल ले ली। हियाँ दाँत चियारे दतुला कान को आवत ही। का करत ही? का करी थे का, आओ, अभी नहीं अपने दुल्हा से बतुआती रहन। 2 घंटा से बात किहिन, फोनवे नहीं धरत रहे। इतना माना लगी पूछो ना। हम ही कहन धरो हुए दतुला आवत ही। देखी का घरी बतवाने फोन वाला। ओ देखो, यह फोन में तो कुछ मामूली जानी नहीं पैबू, ई 1.5 लाख का फोन हुए। ये हमारी कुल नहीं बतावत कि का घरी के बतवान। वो सिस्टम में जाके परत है, 2 घंटा लाग जाए सिस्टम में पहुंचत, तब कहूँ तुम्हें दिखाए पाई। अब खटियो में नहीं बैठती हूँ, उनका आई के हरिया खड़ी हुई गई। आए है बहुत जरूरी काम से। काल के जो तू भौजाई लोग से हमरे ताना मारी है, कब जानत रही कि उनके लोग हमें बतइबे नहीं करिहे का? ओ देखो दादा, ये का हम ताना मार दिया। जानत रही नहीं बताइए नहीं, कहू नहीं है कि सबके नंदी आया यहीं 10-10 साल बैठ के नारा गाड़े रहती तब नहीं, हम 1 साल से हैं, मतलब बहुत कहता है। जो भौजी लोग तुम्हें कह दे रहे कि बहनी 1 साल से ही है। नहीं कह रही, सोचा ही। ओ, तो बात का बात, वैसे कह दे रहे तो तू चली आई दांचिया रे, वरहन लाई के जा। तू कानी कौन मेर का बड़ी बहन लागो? तू बड़ी बहन नहीं, दुश्मन हो। मने बड़ी बहन होई तो कैसे ताना मारबू का? जब गाँव गली के बहन होई तो हर बड़ी बहन लागी, तो ऐसे ताना मार दिया। और जो सगे होई तब और मरती है, किनारे पैदा भरी। सगे देखे और जरा था सब। अरे दादा, वो बड़की भौजी वौजी हमसे पूछी, ओकरे बाद टिहोली बोलत रही, तो वही पर हम कह दे रहन कि आपन नंदी सबके बैठी रहती हैं यहीं 10-10 साल, तब नाई ते कहा, तो हम 1 साल से बैठी है, तेकर मूड़ पिरात है। तब आखिर कौन बेजा कहे? मने हमरे बूढ़ा पूछा, हमरे बुढ़ऊ पूछा, हमरे दुल्हा पूछा, हम जो चली आई तो उनके चैन नहीं रहता, तो ना आने आवला हम। अरे दादा, तो हमें मालूम है कि इतना तोहरे दुल्हा आवला कि तोहरे भौजाई लोग कचाए जानी तोहरे दुल्हा से। जेकरे आई है, ठीक कचाए, जेकरे आई बन करते कबो साल, साल माल, माल भर। तेकर भौजाई का कचाई है? ये तो चिदरा नहीं के कान कहाँ से फाट मेरी। देखो, यहाँ गाँव में हम ही हो, तू ही फेमस ही। एक दतुला बुआ और एक जुगुर छल्ला बुआ। चिरकहवा का है कि दुई बुआ दोनों मुहाइला, दोनों हरदम नैहर गाड़े रहती हैं नारा। अरे, वो चिरकहवा बड़ी बात आवत है। और मने हम ही नारा गाड़े आई, हमरे दुल्हा ट्रेनिंग मीटिंग में बाजल बाटा ना, हम अब तक समनवा लाग गए, अब जानो मानी हुए, नहीं जाइत नहीं। समनवा तो माने होबे करे, हमारा हम रुकन, हम जाबे रहन, सोचे रहन अब की सावन अपने यहाँ मनाई, लेकिन तो हमरे वह हम सावन से पहले आने आ रहे तो भौजी जी कहीं ना रहती तो ना मजा आवत तनी रही तो चकल्लस रही। हाँ तो है। और कहा? और का कही, जैसे तू ई वरहन वाले का है, वैसे हमरो ठू वरहन लिहे जाओ। दखिनहा भौजी से कह दियो कि जो छल्ला बहनी 500 रुपया भी दिहू नाई, कहिया देबू? मने कह रही परो लाग दई जाब, अभी परो नाई भाई। अब उ कुल तू कहो, हमार कुल में हमारा फंसा। ये तू बड़ी होशियार हो, अपन चीज अपन वरहन देवे चली आई, वो इतना नहीं खा पाइबू। जब इतना तोहरे दुल्हा मानत जानत है, रुपया पैसा से मालामाल रहती हो, तू मान जान ज्यादा है, तो तुही से लइ लेवती 500 रुपया। अरे तो हमार सक्के भौजाई में हमसे पता नहीं कै दाईं लाई भई, सोचे ये तुहूँ से लइ आई, तू ही एक ठो पूरे गाँव में जितना बिटिया बियाहल थी सबसे अमीर तू ही नैहरे आवै। हाँ बुजुर्ग, तो भीतरी मार दहिजरू जाने कितनी हम अमीर आई। कुछ बरबरानी हो जैसे। कुछ नहीं बरबराना नहीं, ये कहना कि कहि दियो जानी। तू तो ऐसन कहती हो जान पड़ता वही 500 रुपया ले तोहरे रहा ना है जब ये। अरे तो तू तो ऐसन कहती हो जान पड़ता कि मने ऐसे कहो 500-500 रुपया कुल दान करी, पर परसों में एक चवन्नी ना रह जाए। जौन मेर के गाँव गढ़ी भौजाई ही कि 1-2 लाख लेके चली तो ओराई जाई। अच्छा तो का तोहरे दुल्हा बतुआत बतुआत रहे? अरे दादा, ई तू तो जाओ दतुला दीदी। हाँ, ये कुल पूछबू बहिन भाई का? अरे तो का बहिन नहीं पूछती? अरे जानत हो, कहत रहे कि आयु नहीं तुम, उ ठेठे बोलाला, अंग्रेजी बोलाला, वो मन के देहाती हाती तो बोला आवत नहीं। तो कहिन कि सावन में तो आती तो क्यों नहीं आती? तो यार से जानत हो, हमहूँ अंग्रेजी बोली था, उनके साथ रात रात हमरो अंग्रेजी बोले का आदत पड़ गए। हाँ, तो पड़ गई ले, यहाँ के बोलत है, यहाँ के बोलत रहा, हम पैदा भइल गाँव में रह गई, तो अंग्रेजी बोले कहाँ जानती हूँ, स्कूल नहीं तो जात वाती रही, तो वहीं से सीख ले। हाँ, तो है। पढ़ा लिखा घर में, अच्छे घर में पढ़ गई तो अंग्रेजी बोलबू नहीं। हाँ, तो यार से जानती हूँ, तब यार से हम जवाब दें, पूरा 1.5 घंटा, 2 घंटा अंग्रेजी में उनसे बोले ना। अगर तोहरो दुल्हा बोलता तो तू अंग्रेजी जानती हो नहीं, लेकिन जेकरे घर का बड़ मनई रहता तो ही बोला था। अरे तो का बोला, बोला ना, बर बाजारे जाई था तो उनके साथे बोली था, बाकी घर नहीं बोली था। हाँ, हमरे तो घर हूँ बोली था। तो जानत है तो यार से हम कहे नहीं कि वो तो सवनवा तो मान, तो मनिया में तो अम्मा ना भेज, तो पठते तो, अरे दादा, भेजते तो अम्मा ना सावन में तो वहरियन से जानत है तो वो का कहे, कहे कि तो एक महीना तो, महीना ना, मंथ कहे रहे, एक ना कहे रहे, वन कहे रहे। तो कहिन कि 1 मंथ तो इंतजार, इंतजार, वो वेट कहे रहे, वेट करना पड़ेगा। हम समझते नहीं आई, हम तारी में समझते नहीं, तू का कहती हो? अरे दादा, ई हले देहाती बोली था, तब तो समझबू। कहिन कि 1 महीना तब ऐसा हम तारी इंतजार करी, तो हम कहेन अब करही परी। अच्छा, ये एक बात पूछी। अरे दादा, ई दलिद्दरिनियो का पूछे जाती है, इससे पहले कोनो बहाना मार के हम टरक दी। अरे हे दतुला दीदी, अब बाबू आज अब जौन पूछे कोई बात ना पूछे, हम पाँच छह चीज मैसेज करे खाए, कहत रहे कि तुम्हें कति सोची तो ऑनलाइन शॉपिंग कैली, तो बताए दो का का नहीं है, तो वो कुल हम रह तो हमरे लगे कुल चीज रहत है, लेकिन सोच ली, नहीं तो वो गुस्सा ही है, कहीं हमार मन रहत कति मंगाओ तो तू बतायू नहीं, तो वो कुल सोच के जाई मैसेज कइ दी। बिना पढ़े लिखे तो कैसे मैसेज कर लेलू? पढ़लो लिखलो नहीं रही हो। अरे तो इतना काम भरे के हम पढ़ाए नहीं दी ना, मात्रा लगा लगा हटू हटू पढ़े ले जाए जानी, हमार टाइम या ना खाओ। अब फिर बाद में आयो तो दतुला दीदी बुरा ना माने, जाई हम कहूँ बैठ के अस्तिलई में सेंड कइ दी कि जने मंगाई दिया ना गुस्सा ही है। इतना हम माना ला ना कि वो ऑनलाइन पूरा शॉपिंग हम कति करा ला बजरिया। ऐसे ऑर्डर देला, आवाला गत्तवा चीर चीर निकाल के अलमारिया सजाए रहा ना, जब जाई थे तो खाली पोते के रहा थे दहिया भरे। तब ना आएंगे रहा रानी। अरे तू टिफोली बोला आयु कि का? आंटी बोली ना बोली था। अच्छा ठीक है, तो जाओ बाबू, अब दूसरे घर ही आई, जब तू इतना जल्दी आनी हो। हाँ तो है। जही का इतना माने मोहाए वाला मरद मिली है, तो ही दुलारी रही। कितना मानत जाना था, जाती हूँ ऑनलाइन कुल बतावे का का मंगाई दिया। हमरे तो एक जने इतना मोहाला, लेकिन कुल ना पूछता है। दच्ची अरे दच्ची दूरा, तू का जानो कितने कष्ट में है। जे 1.5 साल से एको दिन फोन नहीं लगाइस ते हम कहती ऑनलाइन सामान मंगाई अब। अरे तोरे लोग से हम ऐसे बड़ाई करी तो झूठो। हाँ।